चार दिन भइले अबही गवना करइले, अबही सुहाग रतिया मनल नइखे। हमरे सैया रंगबाज के मिजाज अबही बनल नइखे। अरे तनी कबो सुतारो भाख दिया करो मुँह से गाना बजाना। अरे अम्मा, मजबूरी ना महात्मा गांधी, हमरे खुदे नाहीं नीक लागत है, मजबूरी में गावे के परत है। जे का लिखत है, जे गावत है, जे बकत है, कैसे कहो? हमरे कौन तनी भर चेहरा पे मुस्कान लावे कत्ती गाय देत है जबरन। हम कार्टून हुई गावत शरमाइत है, हियाँ देखा देखा गावत है चेहरवे पूरा सही सही। अच्छा सुनो, जाओ बढ़िया गुदरी छिल के, हाँ, और दरकोच के ओकर बोकला निकाल के, और सुंदर बढ़िया चंदन का पीस डारो, और का बोले बढ़िया छौंक औंक के, और दलभरी पूड़ी बनाओ हरियर के मटरवा, और ओकरे साथे का बोले टमाटर का चटनी खट्टा खट्टा। तनी आधा कचरा टमाटर लिहो, बहुत लाल नाई चटनिया कत्ती। आधा कचरा टमाटर हरियर है? हाँ हो, हरियर टमाटर, सोहबा के तीन चार ठो पाता, लहसुन एक ठो, एक कली खाली, खाली एक लहसुन, जानी पूरा अड़िया नाई, नाई कछाई, और हरियर मरचा एक ठो, और धनिया पाता, कुल काट कपट, और कचक्के टमाटरवा खरर के चटनिया बनाओ, तब देखो कितना नीक लागत खट्टा खट्टा। हमरे लोग इहे बनावत खात रहन जानियो। अबे अम्मा, हम दलभरिया पुड़िया बना दी थे, चटनिया वटनिया हमरे ना आई बनावे कुल। हम उहे जानी थे कि लहसुन ले लियो, हरियर मरचा ले लियो, टमाटर काट लियो, नून डाल दियो, चटनी पीस दियो। ये तोरे झोटरही पतोह के मने हम और काव कहन, तनिक सौ एक पाती तो बढ़ावे का, और ललके टमाटर के जहिया हरियर ले लिया कचक्का। ठीक है, अच्छा। तनी सही कर पिसान सानियो, बिहान बासी खाब चाही से। ठीक है, अच्छा। हाँ? करा नाई चाहती कुछ। अम्मा, अरे खाना वाना भई कि नाई? गई तोहरे जुल्फाहा भौजी, अबहीं जाती गुदरी उदरी छिलिहैं, तब का दरकोचिहैं, तब पिसिहैं, तब पिसान सनिहैं, तब का बोले अराई फराई मरिहैं, तब भरी भरी और दलभरी पूड़ी बनइहैं। तब तो बहुत टाइम लाग जाए, हमें काम पर जाए के रहा। तो का करी बाबू, अब इहे मेर हई देखो तू, बड़ी अस्थिल रहत ही वह। का हाली काम सगरात नाई, जब 20 दाई ठेहुकी लगाओ तब जाके करेंगी। चटक थोड़ो नाही। हम तो यह कही थे रे बाबू, तू अपन मेहरारू दादा ई मेर ना बनाओ जैसे यहाँ। नाही अम्मा, हम भौजी का बिल्कुल ना होए दिया। सुनो ई, हम तो कही थे ना बाबू कि जाते तू अपन मेहररुआ लिया लगते हो। एकरे हाथे हम खात खात गहई कचाए। तू तो तनिक बाबू लगो अगो बैठा लो, और बड़कत पूछत नाई। दिन भर वही अपने मेहरारू को हमारा हाथ खाली। नाही तो हम बड़के भैया का थोड़ो ना है कि मेहरारू का आगे पीछे छुछुआई। हम अम्मा तोहरे ही लगे उठब बैठब। हाँ, हमारा बच्चा। और रही बात अन्हा कहा तू लिया लाओ तो लिया लाइब ना, जहिया कही तो तहिया लिया लाई। हाँ, हमार पुतऊ। का भा बन गए, चली खाई। चटनी वटनिया बढ़िया सुंदर चिकन पीस दियो ना। आ जाए अम्मा, चटनी और फटनी। अरे, ई को तू का बोलत हो? हाँ अम्मा, जौन बोली था सही बोली था। गन देखेन, तेलवे बरान है। अब का बोला ले, गैसो डुगुर डुगुर होत रहा और जैसे तवा चढ़ायन, तैसे गैसवे बराई है। अरे मोरी मैया, तो मने लकड़ी लौना जना के बनाए दिए होती हो, मार डारी आज तू खाए बिना। मारी नाई डारन है, बनाए है। बकर तो पुड़िया नाई, भात बनाए दिहन और टमाटरवा भूजी डारन वही अगिया में और चटनी पीस दिहन। चलो टमाटर के चटनी भात शुरू करियो। अरे मोरी मैया, खाए क हमार मन रहा हरे के गुदरिया पुड़िया, और टमाटर के चटनी भात है, बना के रह हो। तो अम्मा तुहे नहीं सोचे चाहिए, जब गैसवा बराई गए तब लकड़ी बारे। ई तो कहो हम बची गयन, मटरवा नाई छीले रहन, नाई ओका छील पीस ली तब तो हम चूल्हिए पुड़िया घसन के परत घंटा भर। तुमसे ना, तुमसे कबो कोनो काम नीक से होत नाई है। हमें तो लागत है कि तू जानी जानी ऐसे करती हो। अरे अम्मा, आओ खा लियो, नहीं तो जानते हो टमाटर के चटनी भूजल और भात खवैयन का वरा नाई है, अब वरा जाई बस, अब होश चली जाबू। अरे मोरी मैया, बताओ ले, जीभ चुटके कौने चीज कत्ती मिले का आओ। अब देखा तो सब है, दोनों जने ही खड़ा हो, कहती हैं कि गैस नाई भराई जात है, खाना कैसे बनाई? काल कहन दलभरी पूड़ी बनाई दो तो टमाटर का चटनी और भात उरे के धई दी। अब देखा था देवरू, तू ही बताओ कि गैसवा भराए गा चक्के मैया, तो चूल्हिया बार के बनाए नहीं खाना, अब रोज रोज कैसे कैसे काव करी? भैया, एकर हुंकारी भरे ना तू। एक जने यहाँ, ये अपने मेहरारू के बात नाई सुना चाहता कि खड़ा होके सुने जो हम कुछ कही ओकरे बारे में। यह देखो, मुँह घुमाई लिहे। हो देखो, चल दिहिन। अब बाबू, तो चुपाई मार के जा, अपन मेहरारू लिया लाया। अब बहुत होइ गया। वाह, उन्हों मुँह घुमा लिही। देखे बाबू, कस भाग गई। अच्छा अम्मा, रुको 2-3 रोज, जब छुट्टी पाए तो जाब लिया लाए। हाँ बाबू, लिया लाओ। बताओ, यह थोड़े क लकड़ी रहा, लगाए दिहन, अब पैरा झोंक के चली बनाई। अरे का हमने कुछ बनावा ना? मेरा बालका खिचड़ी बनाए ही। खिचड़िए बना था आज, घबराओ ना। अरे मोरी मैया रे मैया रे, दादा रे दादा रे, बप्पा रे बप्पा। मने ई बताओ रे कि कल हियाँ टमाटर के चटनी बनाए दिहे रहे हो भात, त आज तक खिचड़ी बनाते त खाए बिना मार डरबे। तो भराई लियो गैसवा, तब तो खाबू। हियाँ कवन कवन आइटम पैरा लगाए लगाए बनी है, इतना लकड़ी लौना रहा, अब लकड़ियों लौना नहीं है। तो ठीक है, दुई ठो आलू ही चूल्हे में भूज दियो, खिचड़ी चाहते चोखा लगा दियो, बिना चोखा चाखी हम खाब नहीं सादा खिचड़ी। अब आग लगे जरी जाए, मने खिचड़िया त्योहारवा वही नजदीक आवत रहा, तो चुपइये मारे रहती, कुछ दिन ना बनौती खिचड़ी, वही दिन बनत। अब वो कुल जमाना उड़ी गया, जौन लइके ढुआवती हो। अब जब्बे मन कहे तब्बे कुल चीज खाओ, ना त्योहार ना स्योहार, त्योहार के दिन त्योहार मना लियो। का कहू, त्योहार के दिन त्योहार मना लियो? अरे मने हमार कहे मतलब है कि जाहो चीज बनाओ खाओ, त्योहार के दिन फिर बना खा लो और खाओ। अच्छा अइया, करे अपने राज माई से तू। माई नहीं कहा, हिरी कित बदल हमरे घर का। अरे घर क्या कहे, दुनिया के बदल दी है ये। करे खरहरिया, मने तो अपने मेहरारू का एक लफ्ज ओकरे बारे में नाई तो सुना चाहते। मने बताओ पारो ई का केस है, गैस खतम भय तो टमाटर का चटनी भूज दिहिस है, और का बोला सूखे भात उसिन के धई दिहिस है, तो टमाटर के चटनी और भात खवाइस है। कहाँ हम दलभरी पूड़ी अगोरत रहन। अब का बोला, आज का किहिस जानत है? हाँ, जानी थे, खिचड़ी खाएन है, हम हूँ। बाबू हो, कुल मिला जुला तहार मेहरारू बड़ी गब्बर हो चुकी ही। कहा थी, हम पैरा लगा का का आइटम बनाए डारब। तोहरे लोग छोट छोट रहो, कुंवारा मलइका हो, कुंवारा मलइका पैरा लगा लगा। बूढ़ा जहाँ हमरे एक बोझ पैरा लाय धइ दे कि तो वह टिलठवा पिटल का धइ दे। और कहाँ यह कुल लगा के बनाओ और ना पेड़े तर से पाती बाहर लावे। अब ऐसे बाबू तोहरे लोग का कुंवारा मलइका दूध पियावा करी, पिसान सान डारी। यह कुल मेर के कमवा करे परत त कैसे करती? कोरवा में लिहे ले तोहरे लोग का दूधवा पियाई, मसलवा पीस डारी। कोरवा में लिहे ले बर्तन माज दी, कोरवा में लिहे ले चूल सैंत दी। तो उहे जमाना में रहा है जौन लिहे ढोवत ही। देखो, देखो कस भगा। अरे ई मेहर वासा हुआ, खाली वह मेहरारू बात सुनी, महतारी थोड़ो नीक लागी। एन्हे देखो, एनहू माई चली गई, एनहू बेकार लागत है। अब ऐसा काम नाई चलिए, बहुत अति करे ही। एकरे दोनों परनिये हम नाई देखा चाहत हम। हमरे तो कुछ समझ में नाई आवत है कि ससुरे में कैसे रहे, कैसे ना रहे। मने बताओ, कुल करतो धरतो है और कान कहे अम्मक बेकारो लागित है। गैस खतम होइ गए, हम चूल्ही बना बना, पाता लगा लगा और पैरा लगा लगा दिए थे खाई का। तब बोने जनी काहे अन्हे हम बेकार लागित है। जाए तो जे नीक लागत है ते काम है। अवाने का होनो घर हुआ। कवन मेरवा का इनके साथे रही, कुछ हमरे तो दिमाग में नाई आवत है। सही बात है, जब तक कुंवार रहो तब तक मौज है। बियाह होके केहू घरे आओ तो मिजाजे नहीं केहू समझ मिलत कि कौने मिजाज के क्या है। अगा है दादा देवरू अपन मेहरारू आना आज, लइका आवे, जस मन कहे तस वनी बा है। और का करी जब हम नाई केहू मन कहे। फिलहाल जान लो हमार देवरनिया नीक बा, हमार वाली करैली, इतने जानो जिए भरे खाए। आइ गयो बच्चा, भल किहो लइ आयो। अब तहार मेहरारू आइ गयो बच्चा, आज से दुई रोटी हम बेसी खाब। धइ दो बैग वैग, पियो धियो पानी। तनी पानी वानी लइ आओ हो बड़कऊ। खड़ी रही, बिना बोले कुछ चली गई। एक तो एक काम है मेहरारू से ढंग से होत नाई, और दूसरे इतना नाई सोचत ही अपन मेहरारू लइका है, चला पानी धानी दइ दी। ई काहे अम्मा ललका जीजी के बारे में ऐसन कहत ही? हमरे जेठान तो ऐसन नाई ही। ललका जीजी तो हमरे नाई कहती जैसन कहत बाटी दादा। के जाना, आगे रहब तो थाह लागी। बाबू तोर मेहरारू आए कि ओकर ढसक समाई गए। देखे 1 मिनट नाई ठाढ़ रही। तू ना बच्चा इन्हन घत करो। अरे अम्मा तू टेंशन ना ले, हम बड़के भैया घत नाई है कि मेहरारू चपका रही, कह नाई कही। नाई पानी मिला, नाई मिला, लइके पी लिया। ये इतना इतना देर तक होइ जाता, कोठरिया तक औते नाई है हाली में। न जानी काहे का अम्मा से हरदम बतुआत रहत है। अरे टाइम टाइम पर यहूँ आवक चाही। चलो अच्छा कौनो बात ना है, हम सूती बैठी काम में हम कहे भाई। जब मना होई तो अइबे करी है। ए अम्मा, अम्मा। बाबू बोलो। तनी कह देते मन से बढ़िया काढ़ा बनाई देती तो लइया पी ली। यहीं लेके चली आए ना अम्मा। और नहीं तो सुन अम्मा, हम चली तो वहीं पच्चुआ लंगिया वहीं ले आए, वहीं लेके आ जाए अम्मा। अच्छा ठीक है बाबू। केतना नीक हमार बेटवा, कुछ कहे खोत तो खाली हमही से कहत है। और बड़का है सीधा अपने मेहरारू से कहत है जाए। ए छोटकी, छोटकी। हाँ अम्मा का? अरे जाओ, बेटवा कहिस हमार छोटका कि कह दो काढ़ा बनाए दे, बनाए कहीं ले आओ, ले जाए दे आई। अच्छा। बढ़िया बनाए दिहो, और बुलाया हम तो आके ले जा। ठीक। ए अम्मा, अम्मा। काहे का बुलावत है छोटका बेटवा? अम्मा, अम्मा रे, तनी कह देवन से ना कि बढ़िया दाल चावल रोटी तरकारी बनाई दे तो खाए के टाइम से चला जाए काम पर। अभी बड़की भौजी का गोरी है तब प्लान बनाई है तब टाइम लाग जाई। हाँ सही कहो बाबू। ए दुल्हनिया, दुल्हनिया। सुन अम्मा, जब वो बनाई दी है तो हमरे कमरों में लेके खाना चली आए। अच्छा बच्चा। हाँ अम्मा का? अरे जाओ हाली बाली खाना बनाए डारो, काम पर जाइबू। कहा था दोनों जनी सलाह ली है तब बनाई है तो टाइम ज्यादा हो जाई, सौकेरे जाबे है आज। अच्छा ठीक है अम्मा। बनाए दो तो लिहे जाब दे दो खा ली, हो जाए तो हमें बुलायो। ठीक है अम्मा। ए अम्मा, कह दे थोरे का तरकारी और दुई रोटी यही लागे और लिहे आवा, तब इकट्ठा हम खाई। ए दुल्हनिया, दुई ठो रोटी और तरकारी यही लागे और दे जा। अच्छा अम्मा, लाई था। जा अम्मा, तही झट से लइया, अभी और टाइम लगे यहाँ आवत आवत। अच्छा बाबू, जात है। हमार तो जू का चाहिन होई गए, ललका जीजी नैहरे का चली गई। अब तो सुनी था ननदियो रानी आवे वाली है। एक जने मर्दू हैं, दिन भर अम्मा, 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 अम्मा लगाए रही हैं, हमसे जैसे कोनो मतलब ही नहीं है। अब बूढ़ा होने के पीछे दौड़ी रहा थी। यस तो हम मरद कहूँ ना देखन कि महतारी इस मतलब रखा मेहरारू नहीं। अम्मा, निकर दिए है, राही माई आवत है। अच्छा, अच्छा, हमार बच्चा, कौनो बात ना है, आओ बहिनी। तोहरे आवे जाए कवन, कबो हिया, कबो हुआ। आओ, टहर जाओ, जब मन कहे तब, नैहर तोहार खुला दरबार है। हाँ, मगर तो निकर दिए है, थोड़ी देर में पहुँच जाब। ठीक है, ठीक है। देखो, बढ़िया गैस सिलेंडर भराए दिहन है और खूब नीक के चौक के दाल, भात, तरकारी, रोटी कुल बनाए डारो। देखो, चूल्ही लगे बैठी बनावत रहू, जैसे गैस सिलेंडर आए गए, तैसे कहन कि चलो, चलो, उठा ले, चलो, चलो, गैस हवा घर में। हाँ, अम्मा, कहू तो है। हाँ, तब इत्मीनान से नीक से मन से बनाओ बढ़िया। आज ऐसे सादे भोजन बनाओ, ओकरे बाद तब तरुआ भुजो बनाओ, कोई तो बताई। ठीक है, अम्मा। जतन से बनाए डारो। हाँ, हाँ। और रे अम्मा, मने तोर कुल लड़के बच्चे, बेटा पतोह अच्छे हैं? हाँ, हमार बहिनी सब अच्छे हैं। बड़के घत नाई है हमार छोटका दादा, एकदम अलग है। मुन्ना दादा, ये हमार बच्चा नाई परिन, नीका है, जी गा है जानो। जब हुआ था तब अम्मा, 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 अम्मा कह के हम ही कुछ कहा ना, अपने मेहरारू से कौनो मतलब नाई है कि मेहरारू का मलकिन बनाए रहा, स्कूल पूछे जांचा करे धरा। अरे नाई तो तनिक मेहररुआ वाली करा करें, ई कौन बात है? मेहररुआ के तनिक कदर करें। और दखिनहा भौजी अच्छे ही हो? हाँ, हम अच्छे हैं, आपन बताओ बहिनी। हमहू अच्छे हैं, जैसन है तैसन। अच्छा तो ठीक है, पनिया धनिया पी लो तो खनवा हम निकाली थे, चलो खाओ। ठीक, ठीक भौजी, ठीक। ए अम्मा, अम्मा, अम्मा रे, आज हमार कोटवा पैंटिया सही कइ देता, ओकर बटनिया टूटा है, लगाए दे। आज हमरे यहाँ बॉस अवइया है कंपनिया में, इसमें जान लो मीटिंग है, फटाक से बटनिया उटनिया तही लगाए दे, लेके आ हमरे कोठरिया, पहिन ली जाई। अच्छा बच्चा, ठीक है। जल्दी लाया, अम्मा देर ना की, मीटिंग है आज। ई तो कुल चीजिया हम ही अम्मा अम्मा कह के कहा था, कब तो अपने मेहररुआ से कुछ कहा करे। कचवा आया है बुढ़ौती हम। दुल्हनिया, चल के अपने मर्दा के कोटवा पैंटिया में वो बटन काज कइ दे तो, बहुत जल्दी में है वो, आज ओकर मीटिंग है। तो जाते ना आप कह दो, आप जवान हो, आपका आँख ताजा है, आप ऐसे कहा था तो आप करो ना। हमसे तो नाई आप कहे, जवन चीज जवान से कहा लाग, तवन बूढ़े मनई से कहा था, तो जैसे कहे हैं तो कह दिए, आपसे कहे हैं आप जाओ कह दियो। अरे तू ही कह देबू तो का हो जाई? नाहीं, जाओ वापस से, जौन कहे तौन आप करो, जौन हमसे कहिए हम कह देब। अरे दादा रे। ए अम्मा, अम्मा, हऊ सुन रे अम्मा, बताई दी, जौन कोटवा पैंटिया कलिया पहिन के गए रहन, ओका धोवाई दे और धोई के कह दे सौंकेरे डार दे और तैं प्रेस कइ दे। बिहान अगली मीटिंग है। अच्छा बाबू। हाँ, कह दे, होसा कह दी, हाँ। और तैं अम्मा प्रेस कइ दिहे टाइम से। हाँ, हाँ। ददई रे ददई, हम तो कचाए गए एकरे काम से। हमही जैसे बूझ लिहा है। हे दुल्हनिया, सुनई। का? अरे बेटा, वो कोटवा पैंटिया फिर सफाई दे, जौन कलिया पहिन के गए रहा, और कहा था प्रेस कइ दो, बिहान फिर ओकर मीटिंग यहाँ है। तो कहिन तुही से ना, हमसे तो नाहीं आ कहे। अरे तो हमसे कहिन है, जा कहि दियो। तो हमसे आ कहे मन का लागत है, तुही से कहे अम्मा जा तू फिर धोए दियो। अरे ऐसे कैसे तू कहा थी? हम सही कही था, जैसे कहा ते करे। अरे बाप रे बाप। अरे ई हमरे कोठरिया में लड़कवा बैगवा ओकर कपड़वा, ई का रे दुल्हनिया, ई हमरे कोठरिया में हमरे लड़कवा कपड़वा पड़वा बैगवा वैगवा काहे लइया है? अरे उ का है ना अम्मा कि हमरे कोठरी में जगह थोड़े कम परत रहा, यही नाते उनका कपड़वा लाके तोहरे कोठरिया में धइ दिया है। वैसे भी वो हमरे कोठरी में ज्यादा जाते नहीं, यही उठत बैठत हैं, तो अपन ही पहिन ओढ़ लिया करिहैं। अरे सुनो, अब हम का करी, यही वो गांज देही। ए अम्मा, हमार कपड़वा नाहीं मिलत है एने। इनके कमरा में तो नाहीं है, का होइ गए? तो ई चीजिया वनही जाके पूछ लियो। काहे उनसे पूछ ली अम्मा ही तो, अम्मा से पूछब, अम्मा बता, हम का होइ गए हमार कपड़वा? हमरे कोठरिया में धइ देहे ही। ई तोरे कोठरिया में का करत है रे? न जानी का है। कहा थी हमरे कोठरी में नाहीं जगह है। अम्मा हो जब तोहरे कोठरी में उठत बैठत है तो यहीं धइ दी। कौन सा हमरे कोठरी में हरदम आवाला? अरे भाई, ऐसे कैसे? हाँ, हाँ, खोलो हो दरवाजवा, आई सूती। अरे खोलो यार, दरवाजवा काहे हड़प लिए, खोलो ही। नाहीं खुली दरवाजा। जा वहीं अपने अम्मा कोठरिया में फोल्डिंग तहार बिछाए दे, सूत जा बगले। जाते ना एक किनारे सूत जाओ। हियाँ कौन तहार जरूरत है? अरे काहे यस कहत हो यार, खोलो। कही था नाहीं खुली ना, वहीं से तहार कुल काम लागत है, वहीं जाओ सो। अरे यस ना कहो, खोल दियो। हम सूते जाई था, जाओ वहीं। हाँ? वैसे जब हुई अम्मा, अम्मा, अम्मा लगाए रही है मेहरारू, जैसा मतलबे नाहीं, इतना वो नाहीं हुए चाहिए। इनसे बढ़िया तो हमरे जेठाऊ हैं बड़े जने, जौन मेहरारू के लेके चलत है महतारियो करे काम परे, महतारी की जगह अलग है, मेहरारू की जगह अलग है, दोनों से मतलब रखो ना। जा सूतो, सूत जा हम अपने ही। कहो मने यार, रात भर पल्ला पीटन खोलियो ना आई तू। का करे, का करे, आखिर बताओ का करे, हाँ का करे? अरे का करे, सूते कत्ती? तो बिछाए तो दिए है, इत्मीनान से सुत्ता अम्मा कोठरिया में। वैसे भी तुम्हें हमारा कौन काम है? कुल काम अम्मा से कही जात है, तो अम्मा कोठरिया में बिछाए देनो है, कहो सुनो बतुआ, का करे बा आराम से। ए अम्मा, अम्मा, अम्मा रे, अम्मा सुन। का भरे अम्मा? सुन अम्मा, सुन हमार ना। चुप, खामोश रहे, हम तो एको काम ना सुने खाए। कचवाई दी जब देखो तब अम्मा, अम्मा, अम्मा रे। हो देखो, जब होई तब अम्मा, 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 हमार कान पाका होई गया, हम मरी आई थे बुढ़ौती तोहरे पीछे दौड़त दौड़त। एको मिनट का हम छोड़ी दियल करो। तुसे तो 100 गुना नीक हमार बड़का बेटउआ बा, जौन की इतना नाई हमें गले बंधा है। काम भरे मतलब राखत है। अकिया सारा काम अपने मेहरारू से लेत है। तू तो महतारी से लेला, महतारी के पसाई लेत हो। अरे तो अम्मा, तू ही तो कहत रहो कि बड़के घर ना बने बच्चा। कही के तो हम गलती की हैं, बड़का हमार तुमसे 100 गुना नीक है। आपन मेहरारू छोड़ हमसे कुल काम लेत बा। हमरे बड़का के देखत हो कब्बो हमको कुछ अड़पावत है? तो आखिर हमार कौन गलती है रे अम्मा, तही तो कहत रहे कि बाबू अपने भाई भगत ना बने, तो हम सोच लियन कि हम अपने अम्मा से कुल काहे खाए। अब आया है ऊँट पहाड़ के नीचे, मजा आएगा। आज के तारीख से हमसे को काम कहे ना, जाके अपने मेहरारू से कहो, हमसे कम बोलता है। अरे अम्मा सुन। खबरदार से कान पाका होई गया, अम्मा शब्द ना सुनी। जान परा था बाहर हमन फाट जाए, पगला के मरी जाब हम। तो राय डाला था खटके वाले संबुड़ौतिन कूदी था यार, और आदम एकर काम है। एकदम मेहरारू का अपने छुटा छिरिंगन करा के मौज करावत हो का? हम अम्मा मेहरारू मौज नाय कराए थे रे, समझे कोशिश कर। अम्मा हम तोरे नाते खाली ऐसा नहीं है, अम्मा ऐसा ना कहू। मने अम्मा तुम तो कहे रहे कि बड़के भैया का अपने ना बने, अपने भौजी का, तो हमको का करी? तही तो कहे रहे अपने मेहरारू ना सुने। नहीं जा सुन, कुल जौन कुछ कहे सुने को, वही कहो सुन। तोर मेहरारू है, हम ना दौड़ाए आज के तारीख से। अच्छा ठीक है। कचाई गए हम, एसपूतो नहीं चाही। अरे सुने, समझे कोशिश करो अम्मा, हम अपने मेहरारू मौज नाय कराई था। चुप, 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 चुप। अब चुप्पे रहे। तू दादा ना बड़के में कबो लाग ना लगबो। तू तो वहू ले खतरनाक निकरे हो। खतरनाक ऊ नाई तू रहो। खबरदार, आज तारीख से हम बुलाए भरना। अच्छा ठीक है। जा ठीक है।